ना आवा हाल थे। गोरू खड़ा है, कोई ना आवे तो अब से। बैठे आया है, खाली दिन खाई लेही, सोई ही चुपचाप। गोरू खड़ा बाटे ने, हम ये कोयरा ना आउब, खाना बनाउब। जा हाली हाली कोयर नावा कुल के, गोबर उठाई लिया। कुल अकेला थोड़ो करे। दुनिया बुढ़ापा बाटे, आवत है घरे, अपने परिवार के सहारा करत है, कोयर पानी, गोरू बछरू कुल देखत। ये आई है कमाई सोवई। हम ही सब रहे खटाई के मानी बैठी, ये ना हो रहे थे। आई है तो कराओ। एक पतोह संगे इतना काम करत रहे हैं, घर संगे ना आए। माने क्या था, अपने बुढ़ापा के संगे हम और लाग लपियान रही, करत धरत रही, कुल काम धंधा, गोरू चौक देखभाल करी, ना खाई नहीं तो सोहरा सोई ही खाली। रह गया, रह गया, रुको नाती तोहका बताई थे। टको टको। दो चार लड़के होते तो कामे आउते ना ही। एक जने पैदा किहे अपने सुखे बदे कि एक जने रही, खूब आजादी रहे। तो अपना रानी बन के बैठी हैं, बुढ़ऊ बेचारू वहाँ गोरू पाछे खटत खटत मर गया है। हम इनका सब एक बनवत खियावत चाउर गौहिनवा तेरमा गोहूँ कछोरा धोवा पीसिया ई कुल लाग रहे। एक तीन चार ठे रहा होते तबे भल रहा है। अब एक ठे केहू कन रहा जहिए। बतावा राम को, अब इतनी जून होई गई, हम चाउर पछोरी बीनी, बनाई खियाई, हमेशा रात दिन इतनी खटनी हमका, इतनी खटनी हमका, दुनू परानी के कुछ कोहाई के न। दू चार ठे रहते तो काहे के न करते, के उनके तो करबे करते न, एक बात एक बार, ना एक बात एक बार, ना के ये या एकलौता पैदा किहे पे, अरे बोले परेशानी होत है। है तेरी की जिंदगी खराब बन के सब पाछे। मरे के जो हमारे आई जात बे, खटते खटत मर जाबे। दुनी बेटा पतोहू को आगे सुख करत है। भला। आह देख, अच्छा के चुराई बनाई कुल काई हम दे। हट। ए आ। ये है। कटवा क्या, यह जब नहावत धोबा, कैसे खड़ा है भाई? लड़के लेके बाटे। जा नहाई के आवा। हम अउबे करबो कि कुछ लड़की उड़की नहीं। हरदम तोहर से एक नौकरा बिहार है, कोयर पानी के आता, चला गया एक बार कटवा से, अब तोहर लड़के ले लिया गई। बुढ़ाई तक का बियाह हुआ करे जाता है ना, बाल लोग, तो पैसे इतना नहीं लागत तुमने। जेकर बियाह होत है, उही बार कटत है। नहीं, अच्छा, अब एक घंटा तू बड़बड़ात हो, तो चाय तोहर ना बन के आए से। जबन एका का ऊपर छोड़ बनाई दे, चाउरो बीन बनाई दे, अब है तो इहो ना आवे से जे गुटुर गुटुर ली ले दे। का चुरे के दे? कितना ये बोला, कहीं जब तोहार बुढ़वा कुछ ज्यादा ना बोले ले आ गए हो। अरे तब का? अच्छा, तहन तो ज्यादा हम ही बोलत है। उनका बोलावा, रोज जौन हीरो बनत रहा थन बार कटवाए कटवाए, बुढ़ाई गए, पता न के कर, कहीं दिन कोनो बुढ़ापा के लक्षण है ना। बुढ़ाई दाएं बार कटवावत हैं, जब से आए हैं चार दाएं बार कटवावे हो, ये 10 दाएं बार आथिन, पता न के आवत जाते। के का देखाब, के का अपने पैसे ना देखाब? लगता है ये। अपने देखाब, और के का देखाब? फ्री में होता है। अरे, तू बहुत पैसे देता हो की? नहीं। एक दिन पैसे दे के पारी तो ओका जोरते ओटका पोटका करे लागी। और हम रोज बनवत हई, खियावत हई, एक दिन। माजत हई, धोवत हई। दूसर के जोन है देत बा। गोरू चौवा वो खियावत हन। हम यही लपटियान, ये एक ना कौनो सूल बे। अब एक नौकरानी के हो तू, ओको पगार दे तू, हमका कितना पगार देता हो? दे, मारत में दिमाग खराब। घरे काम करे में जोन है पगार दे जात है। घर काम तोहार से पादे है, हमार पादे है, बुढ़ाई जाए। एमे पद देख जात है कि तो घर काम में पद देख जात है। नहीं, हम तो ओकर से बने खियाई, तू से बैठी रहा राजरानी होई के। इतना कटर आ दू चार जनी हो तू न, तब ऐसे न लड़ तू, तब ऐसे न बैठी रहा तू। दू चार जनी तो हमरे कपारे चुरतू न तू। हम और सोचे कि एक बेटो पतोह बाटे, हमका बड़ा सुख देही, खूब फैल के रही, राज करी। ये के नाते एक ही पैदा किहे, आ दू चार पैदा के होत, तोहरी के नहीं, ये वैसे सब थोर बैठे रहत, न तू होतू वो होती, न वो होती वो होती, क्यों तू होत हमका? इतना बोला थी, तू कैसे अपने सास को साथे रहो हो, इतना बोलत बार बार, बार बार ना दे हो। हम अपने सास साथे जे जरूरत में रहे के। हाँ, हमार सब सास ननद ऐसा ना रही है, गोहूँ चाउर बिन बनाई के देत रही है, खाना बनाई के देत रही है। हमार सब सास ननद रही है, उतरी वह तुरंत अरे बेटा, जात। चला जात पीछे, आटा ना आइए, धान कूट नहीं आवे, चाउर ना आइए, दाल दरिन आवे, दाल नहीं, एका कुल हमार सब सास ननद करावत रही, तो ओकरी से अपने सुख नाहीं दे रहे हैं। तोहका तो जौन है, सुखै चाहे, बुढ़ाई जाए, तोहका सुखै चाहे, उहे वाली हाल बाटे कि जौन है दो चार जनी होती ना, पता चलत, एह पार से ओह मोहारा, सोई मोहारा, ओह मोहारा, सोई मोहारा। चुपचाप खात हो, पूरे मलकिया ना दे दे, आराम से बनवा, खा और खियावा। हमार बनवा के समय है। नाही, कने समय बनाई के ना देई ही। हम ही बनाई। का तू, का लेला? बनाई के देई, हाँ, एक बेटवा अभी तक हमार जौन है दूध ना पिए से। तोहरे बेटवा बेटी ठीक है ना ले दूध के, जा दूध ले पिया ले। और बुढ़ऊ लवंडा बना देखत है, दिन भर सिर्फ घूमत है, साइकिल लेके इहाँ से उहाँ, उहाँ से उहाँ ले। तो जौन है ये कुछ काम धाम न करी ना। का करें? जाए के गोरू फोरू चराई आवे, जौन है ये और कुछ काम हम ना बन का। अच्छा, गोरू चराए तू से, चला भीतर बैठे रहा दोनों परानी, हम दोनों परानी बहरे खट के मर गया था, बे गोरू चरावे बाकी बे। अपने लगा ले लिया, वैसे उनका हमरे लगे रहे न रहे, जितने बराबर रहे। तब का, एक सेकंड ना रह देबू अब है, तब काबू है, हियाँ आवा, हैं, हियाँ आवा। 10 सेकंड अपने लगे चक्कर हमसे क्या मतलब है? ए, बुढ़ऊ रहे तो है बड़ा अकरास बाटे, गोरू चरावे। और का? गर्मी में है। न से करिए होइ जाई, हम सभे ना होबई। बुढ़ाई में तोके देखुआर आवत हन। देखुआर आवे चाहे ना आवे, लूक ना लागे हमरे। बहुत लूक लागत है कि लूक, और का? इनका लागे लूक। ना लल्ला। अच्छा, जो ना जा धरा 1 घंटा देखावा जी, आही बगले देखावा, तू कुछ चाउर बनवत ही। तबहु तो ना लजात हू। देखावा भला तो इहे देख के लजा तू, खा सब देखत हो, का कहत हो, को बुढ़िए खड़े खड़े चाउर पछोरत बनवत बाटे, अपनो बैठी हू, कोसा लगाए। हवा उनकर सास जवन है, जो गेन्हाय सर के मर गए, अपने सास सेवा तक ना के, समझू? उहे देख के नकल उतारत हू। रमझल्ला बहू के रही भी। हम नकल ना कर, हम तो तोसे खाना पीना देत ही टाइम टाइम से। अरे तब का? रसोई में पूरी मलकाना तोहका दे दी, आराम से बनवा, खा, मजा करा। हाँ, ई मलकाना या, ई नौकराना या, हाय मलकाना ना होय। का चाहत हो बहरे की मरे तो के पतले खाना देवा करी क्या? पतले खाना द, चाहे केथऊ द, आई बनाई के द, पोई के खियावे, तब जानी। जब हम पोवत ही खात ही तो आपका मन में अधिकार अच्छा, बा। लेटे लल्ला का, लेटे है, बहुत बोलत है ना। अच्छा, जा जो ना, चाय बना लिया। चाय बनाई के ना कल हे आई। चाउर बनाए, चाह बनाई देई। मारा इनका सब हम इतना खिया पिया कपारे चढ़ाए दे हैं। हम सोचे रहे कि नौकरानी के इनका सबके रखब, ये सब भैया जवन है, देखत है वो बुढ़ऊ आई हन, बंगला 10 दाएं बनवात हन, झार झार देखत है डोलात हन। आखिर के करे दूसर के करे, इनका सब हम नौकर बने छोड़ब के इनका सब कुल मुतवार देबे। अब के इनका सब कंट्रोल करब, अब पैसा की आवे तो पैसे पहले बंद करब। बहुत हो चुका। वही देखत है उनकर पतोह अपने सासू के ससुरे के खाना तक ना देखत है बेचारे बुढ़वा बुढ़िया ऐसे तड़प तड़प मर गए। हम सरवा इतना हम इनका सब करता वही दोनों जने के तबो इनका सब देखत है भाव ना मिलत है। उठाए उठाए वही बिटिया को चिन्हावत है इन्हें। तो दिन विदाई एक पसेरी कह दी नहीं। ओकरे बाद आज जौन है उठा दो। चाहिए भाई कि नहीं भाई? लेके आवत ही चाहिए हो, चाहिए, चाहिए। अब तोहार पास पड़ोस में जाब बंद होए। तू जब पाका देवा करा राज की जोरते धरी, जब जोरते पास पड़ोस में जाए लागू ना, तब गिलसिया इनकर तुहरे न्याय हाथ है। ना। उनने काम साफ सफाई धोवत होवत हूँ रच्चो। का लाग बे? कितना कचरा में लाग रहा है। और हम तो धोए के चश्मा ना लगाए रहे, न फरियान हुए। तोहरे चश्मा में नंबर चढ़वाओ, तोहार पास पड़ोस कुल जाब बंद करब। अब भाई तोहार तो एक रात पसार चाहे जौन मन जब होई तू तौन पड़ोसे करा। जाए लागू ना, देखत है तोहार मन बढ़ा जात है ये, और का बोल जात है, तबे तू सीखे पढ़े लागू, तबे तोहार आवाज इतनी तेज भई जात है। नहीं, कुछ ना, हम सीखे पढ़त ही। ठीक बा, लेकिन अब आप कान पकड़ा, आज के बाद पास पड़ोस न जाबो। अरे हे अरे यार, खाना पानी दाना मिले, नहीं तो न मिले। हाथ जोड़ता ही, कान धरता ही, अब पता चलो ठीक है, जा, दुआरे जा, रसोई में फिर चाय सही बने के लेके आवा अच्छे से। ठीक कोर्री, कोर्री दूध वाली चाय बने के लेके आओ। निछान दूध है के? हाँ, निछान दूध है। अच्छा। इलायची के साथ, साथ में नमकीन। ठीक बा। लेके आवा जल्दी से, जा। इनका सब कैसे सही करब? पास पड़ोस में तो जा, बैठे बंद कर दी, तो भेज देंगे सुबह। अरे बेटा, लेटा तो। चलाओ, चली तो।